हेलो दोस्तों, आप सभी को शरद कॉमेडी जंक्शन की तरफ से नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। ईश्वर से यही प्रार्थना है कि आप सब जहाँ भी रहें, जैसे भी रहें, खुश रहें और सबके जीवन में खुशहाली लाएं भगवान। और जैसे कि आप लोग जानना चाहते होंगे कि हम कहाँ से हैं, कई लोग पूछते हैं, मैसेज भी करते हैं कि भैया आप कहाँ से हैं, आपका पूरा नाम क्या है। तो हम आज आपको पूरा नाम और पता बताएंगे अपना, हम कहाँ से हैं। भैया, हम यूपी के जौनपुर ज़िले से हैं और तहसील हमारा बदलापुर है, विधानसभा भी है और ब्लॉक महाराजगंज है, थाना सुजानगंज है, पोस्ट बरजी है और गांव हमारा राजेपुर है। तो वही चाचा जी का भी है, इनका भी पोस्ट बरजी है, गांव राजेपुर है। इनका पूरा नाम भैया श्री राम बहाल शाह है और हमारा पूरा नाम शरद यादव है। तो हम लोग मिलके जो कॉमेडी वीडियो आप लोगों के बीच में लाते हैं, अगर आपको अच्छी लगती हो तो प्लीज़ आप हमारे चैनल को सपोर्ट करिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, जिससे हम आप लोगों के बीच में बेहतरीन से बेहतरीन, अच्छी से अच्छी वीडियो लाते रहें। अभी तो शुरुआत है, आगे देखिए हम लोग अच्छी अच्छी वीडियो बनाएंगे। चाचा जी कुछ कहना चाहते हैं? आप सबके भरपूर पूरा दिल खुश कर देंगे। तो अभी उतना व्यू नहीं जा रहा है हम लोगों की वीडियो पे, लेकिन प्यार आप लोगों का अच्छा मिल रहा है, बेहतरीन, मतलब अच्छे तरीके से मैं देख रहा हूँ धीरे धीरे चैनल मेरा ग्रोथ हो रहा है। और ईश्वर से यही प्रार्थना है कि आप सब ऐसे ही प्यार और सहयोग बनाए रखें, जिससे हम भी आगे बढ़ें। तो आज चाचा जी बहुत निराश हैं कि चैनल पे व्यू नहीं आ रहा है, लाइक इतने नहीं मिल रहे हैं, वीडियो शेयर नहीं हो रहा है। तो आज आए हमारे पास, कहने लगे कि ऐसी ऐसी बात है, अब मैं छोड़ छाड़ के जाऊँगा कमाने के लिए। कितना जने देख लेत हैं, ओका शेयर ही नहीं करते। सब्सक्राइब भी कीजिए। चाचा जी आज बहुत ही भारी मन से बोल रहे थे कि भैया अब बहुत होइ गै, अब जौन है कि हम जाब कमाब। सही बात है भैया, जेकरे घरे में चार ठो लड़के परानी हैं, सब चाहत है कि कमाई धमाई होए। अब हम वे दुनों जने पूरा दिन तो यही वीडियो में जौन है कि चला जात है। तो प्लीज़ आप सब सपोर्ट कीजिए, जिससे हम लोग यहीं पे रहें और आप लोगों के बीच में रहें और ऐसे ही बेहतरीन से बेहतरीन कॉमेडी वीडियो बनाते रहें। तो आप सबको नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। पुराने वर्ष में जो भी कुछ हम लोगों से गलती हुई हो, इसे प्लीज़ माफ़ कीजिएगा। जो भी उल्टा सीधा इधर उधर हो गया हो तो माफ़ कीजिएगा। और हम लोग आप लोगों के बीच में ऐसी वीडियो लाएंगे साफ़ सुथरी, जो आप चार लोगों के बीच में बैठ कर देख सकें। तो चाचा जी, आप भी कुछ कहिए। अरे, हम जवन कहे चाहत हो, कहि दे। हम जवन वीडियो बनाउब, महतारी, बहिन, बिटिया सब देखें बैठ के एक जगह। हाँ भैया, हमार से यही ख्वाहिश है कि हम आप सबके बीच में हमेशा बना रही ऐसे ही, जैसे बाटी। और प्लीज़ आप सब सपोर्ट खाली किहे जाएँ बराबर, हमेशा पहले भी सपोर्ट किहे हैं और प्लीज़ हमेशा की तरह आगे भी सपोर्ट कीजिए आप लोग। अरे, आप सब ऐसे सपोर्ट करत रही तो तोहका सबके रात भे सोवइ न दे। काहे चाचा? देखत देखत अब वही सोई जाए, मोबाइल गिर जाए। हाँ, तो आज हम लोग वीडियो नहीं बना रहे हैं, मन थोड़ा भारी है हम दोनों का भी, क्योंकि बहुत मेहनत कर रहे हैं, उतना भी दिख नहीं रहा है, 100 वीडियो से ज़्यादा हो गया है। तो प्लीज़ आप सब सपोर्ट करें और वीडियो ज़्यादा से ज़्यादा हमारा शेयर कीजिएगा, आप लोग भी करिए, दूसरों से भी करवाइए। तो अब हम लोग ये तो पक्का बा कि सोवत रही, वीडियो देखत रही ने, ऐसे देखत रही ने, बंद करे के मौका ही न पाई। हाँ। मोबाइल गिर जाए, वैसे चलत रहे। हाँ, ऐसन ऐसन वीडियो बनाउब, तू सब खुदे ही तोहका सब सोवइ देब रात के। काहे से भैया, आप सबका अगर सपोर्ट और सहयोग प्यार रहे, तो हमसे आप सबके बीच में हमेशा ऐसे बना रहब, हमेशा की तरह ऐसे जैसे बाटे ऐसे बना रहब। काहे से भैया, बस एक महीने के टाइम और बा, अगर होइगे तो होइगे, ना तो हम से कतहूँ अपन काम धाम देखा जाए। कहो चाचा, का कहा? का कही जाए और जब चैनल पूरा सब्सक्राइब ही ना करत जाही तो कहाँ से का होए? कितना जने तो देख लेथन ना, वो जाने न पाउतन कैसे कई जाए सब्सक्राइब, तो बगल वाले से पूछ ले। चाचा के तबीयत थोड़ा डाउन चलत बा, इसमें दो दिन से बहुत ज़्यादा डाउन बा, यही से और निराश हैं। और यही नाते वीडियो ओहि ढंग के बन नहीं पावत है, यही नाते हम कहे भाई नया साल है तो आप सबके नए साल, आज 1 जनवरी होइ गए, 1 जनवरी के नया साल भैया आप सबके, आप सबके घरे वालन के, जितना जने आप सबके नात रिश्तेदार हैं, सबके हमरे तरफ से, हमरे चाचा के तरफ से नए साल के हार्दिक शुभकामनाएं। ईश्वर से ये प्रार्थना बा, आप सब हमेशा खुश रहें, ऐसे हमारे सब वीडियो देखत रहें, हंसत रहें, ऐसे ही कौनो गम न होए, आप सबके चेहरा पे कौनो गम न आओ। हरदम खुशी रही, हंसत रही। हाँ, तो ठीक है भैया, अब हम लोग जा रहे हैं। तो आप सभी को नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। चाचा, आप बोल दें। नमस्कार। नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं बोल दें। तो भैया, आप सबके बहाल शाह की तरफ से नए वर्ष के शुभकामना है। और जौन गलती भई हो, ओका माफ किया। हाँ। नया साल है, नए हिसाब से, नए तरीके से बेहतरीन वीडियो बने। हाँ, गलती जितना भई हो, ओका सब माफ किहे। और ज़्यादा से ज़्यादा कोशिश करा देखे के और शेयर करा वीडियो हमार। और वीडियो भैया पूरा देखत जावा करा। हाँ, पूरा देखा वीडियो, पूरा देखबे तब का कहा मजा पाउबे। ठीक है भैया, बाय। नमस्कार।